बहिनी का भा, उनके लड़कवा तो बड़ा नंबर लइके आए है, कुछ खवाइन पियाइन कि नाहीं? अरे हमार बहिनी, मास्टर के रसगुल्ला ढेर के बनाए रहिन, कहा थी कुकुरा खाई लिहिस। खाई लिहिन हुई अपना सब है, अब कहा थी कुकुरा खाई लिहिस। अरे हमार दीदी, हम तो देखे नाई कि रसगुल्ला कुकुरा खाइस है, एका तो ना हम बताई पाई, लेकिन तो 10 पैकेट रसगुल्ला केउ ना खाई पाई अकेले बनाई के। अब बहिनी सुने ना, भगलुआ ला है पूरे गौवा मा जवन लड्डू बटुवाइस है। और भाई वह मास्टर के घरा भर छनवे रसगुल्ला बनावत रहि जात बाटे, केस करत बाटे उनके सब। दीदी, भगलुआ भले दूसरे नंबर पे गांव मा पास भा है, लेकिन तो गांव भरे मा मिठाई लड्डू बांटिस है। सही कहू मुत्ताने कम्मा, आदमी के राज धरा हुए कवन फायदा जब आदमी खाए के नाहीं पावत है। जब केउ जानी नाहीं पे तोरे राज धरा हुए तो हम का करब? हाँ दीदी, वह सब बहुत कंजूस आदमी है, खाली नाव का है कि धनी है, बहुत कंजूसी करत हैं वह सब। मने प्रिया पास होइ गए तो पूरा घरे में लुटाई दिए। गौरैया, केउ घर लुटाओ नाहीं कहत बा, सब इतना कहत बा कि जैसे भगलुआ लड्डुइया पूरे गाँव में बांट दीस है, पूरे लाख रसगुल्ला बनाए रहे, एक एक घरे बांट दे होते, एक एक ठौरा तो आज ना होत कि प्रिया पास होइ गई ना, पूरे गाँव में रसगुल्ला बंटवाए, नाव तो उनके डूब गए, ई हम कहित बाय। खाई लिहे रहा तो दोबारा ले आए होते, बांट देते। का करें दीदी, एक दाईं रुपया खर्चा किहिन इतना, तो नाहीं बांट पाइन, अब दोबारा जाए रुपया फूंके तो नाहीं ठीक बा, का करें बेचारो। ठीक है बहिनी, कउनो बात नाहीं। अब जेकर खावा जाई, तेही गावा जाई, ओमन कउनो बाते नाहीं है। अच्छा जवन है, मुत्तनवा कहाँ गए बाय? करिको, मुत्तनवा कहाँ गए बाय? का करी बहिनी, अबही मुत्ताने पढ़ के नाहीं आए, गए रहे पढ़े। उनका तो रिजल्ट अबही आवे वाला नाहीं है, अबकी 10वाँ जइहैं। बहिनी, कितबिया तैया लेहियो कि नाहीं लेहियो अबही? कितबिया अबही खरीदन उरीदन नाहीं है। चाहे जौन बा बहिनी, शिक्षा अइसन सीढ़ी है जौन चलत पीढ़ी पीढ़ी है। बहिनी, हमरे मुत्ताने हरदम पढ़ते रहत हैं। हम सारा काम कइ लेत, उन्हें काम नाहीं करे देत। अब पढ़ल लिखत है बहुत, लेकिन अभी नाहीं जान में तो का पढ़त है, का नाहीं पढ़त है। अच्छा दीदी, चलो हम जाइत बा घरे, थोड़ा काम बाटे घर में। तहार भलुआ कई नंबर लाए बहिनी? बहिनी, दिना रतिया पढ़त रहि के, पता नाहीं का पढ़त रहे, और पाए है 365 नंबर खाली। चलो बहिनी, तबो कम नाई बा। अब चली बहिनी, देखी मुत्तनवा आए घरा कि नाई आए। अच्छा, अब्बे कहे न काल लड्डू लावे का, तो अब्बे तोरे घरा पहुँचाए थे, चलो।